का बचवा, चिन्हत हा? हम उहइ अही, यहरी के सबसे नंबर एक के कंजूस आदमी, जौन मिला रहे पहिले, देखे रहा ना। एक त का बताई, हम अपने पतोहू से परेशान होइ चुका ही। दुआरे धान पिटे के परा है, पता न कहाँ रंगाई घूमत है उ। मेहरिया के ना सबसे नंबर एक उड़नबाज मेहरारू है। आ कतहूँ ढूंढ लेबा तू ना, एकरी अस लबलबही मेहरारू मिले ना उड़नबाज। कतहूँ ओकरे दुआरे ओठ लाली लगाए घूमत रहे, कतहूँ ओकरे दुआरे पायल, पायल, पायल छनकाए घूमत रहे, कतहूँ ओकरे दुआरे करधन पहन के घूमत रहे। और ना, जब काजर लगावत जवन कटीली आँख मारत, कसम भगवान तू झौड़िया के। चली देखी कहाँ बिजली गिरावत है, पूरा धान पिटिक परा है। कसम भगवान जवन छुछुकही पतोह मिल गया है, ऐसे त हम उबियाए चुका ही एकदम। पतरकी, ए पतरकी, कौने दुआरे लबलबात है रे? पतरकी, ए पतरकी। ई बुढ़ो नदी गाड़ा और जीव बिवालिन बा। पतरकी, ए पतरकी, कहाँ घुस गए रे ताई? हाँ? एक त आज हमका जाए के है नैहरे, हमरे भतीजी के निकासन है, ऊपर से बुढ़ो नदी गाड़ा पोआ पोआ करे बा। अच्छा, हियाँ आए हू, ओठ लाली लगावत हू, ओठे में ग्रीस देता हू, ओठे के सर्विस करता हू, ओठ पूरा ओठ लाली गैरेज खोल के बैठी हू। जाबू जौने दुआरे दुआरे देखावा, हम ओठ लाली लगाई, ठंडी में जौने तहार ओठ नरम रहे। सबको ओठ लाली देखाबू, अपने ओठ लाली के सबके लोभाइबू, चौराहा पे जाबू सबको ओठ लाली अपन देखाइबू। आ? देखा, तू हमार जीव जिन जरावा, तू के होत है हमार ओठलाली निगरावे वाले? तू हमार भतार है जौन हमार ओठलाली निगरावत है। अरे तू भतारे बिना बगलाना ही हो। जब से हमार बेटवा कमाई गवा है ना, तब से तू चार दुआरे ओठलाली लगाए घूमत हो। कतौ माँ एक्शन मारत रही, कतौ माँ एक्शन मारत रही, कतौ माँ एक्शन मारत रही, कतौ माँ एक्शन मारत रही। देखा, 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 इनकर ओठललिया देखा। आए त कौनो पाए जाएंगे ना, बिना रोटिन के खाए जाएंगे। हे बुढ़वा हे, तोर जबान कुछ ज्यादा ही चलइ लाग बाटे। एक आध दिन राखी लगा के तोर जबनिया हीच लेब। अरे त तहार रंगबाजी ही ना, तुहिन का अच्छा लागे। जौन दिन खोपड़ी खराब भवा ना, आधा एक लपड़िया दे, त आँखों के बहरे निकर के नाचे लागे। आ सुन ले हा बुढ़ऊ, हम जाते ही नइहरे, हमरे भतीजी के निकासन है, आ ज्यादा चल्लाया उल्लाया जिन, नहीं ठीक उक हो ना। तोहरी रंगबाज गुर्गी का है, नैहरे जाऊ भियान, चल के पीटा पहिले धान, न देखा तो है पेड़वा, देव तोहका बान, आ खोला भियान। धान जब कतऊ आवे जाए खोए, एक एक ठेहुना से लगा रहबा तू, आ तोहरे मारा हम कतऊ अपने नैहरे बहनियों रे ना जाए पाए। हमसे ढेर के अंग्रेजी में बात करू जिन, चल के पहिले धान पीटा। आ नाहीं त तोका जाए न देब नैहरे, ना बेटवा का आवे देब घरे। जब बहे फगुनाहट के हवा, तब तहार जवनिया होइ जाए झुराई के लावा। तो चल के धान पीट लो, मनई ना, चल। पीटा पतौ रानी पीटा, तोका नैहरे त हम लियाए चलबे, अगर ना साधन मिली ना, तोका त हम घड़ैया बैठा के लियाए। अच्छा बाबू, घोड़ैया बैठा के लिया चलबा? हाँ रे पगली, सही सही, तोका घोड़ैया बैठा के लियाए चलबे। हे भगवान, हमरे माई कहे रही सुबेरे ना आओ बिटियो खूब डांस कहू, हमरे डांसवा ही ना आवत, कैसे हम डांसवा करबै? कहो बाबू, हम डांसवा कैसे करबै? हमरे माई कहे रही सुबेरे ही आओ बिटियो खूब डांस कहू, हमरे डांसवा ना आई करे आवत। अरे पगली, तई कहाँ चिंता करते हैं, हम ही हैं, तोका यूपी प्रतापगढ़िया ठुमका सिखाओ। सही सही बाबू, हमका सिखाई देबा? हाँ रे, हाँ, हाँ, चल, सही सही, तोका सिखाई देब, चल। धान वान बोल, चल, चल, तोका सिखाई देता ही। चल, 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 हियाँ क्यों ना देखे, हाँ, हियाँ क्यों ना देखे? अच्छा, त हम तोर पहले ऑडिशन ले, तई एक स्टेप पहले मार के दिखाओ। अच्छा बाबू, ठीक है, जौन हमरे सही गलत आवत हम कह के दिखावत ही। दिखाओ, दिखाओ। नदिया नलवा के किनारवा केहू बोआइल जोन्हरी, नदिया नलवा के किनारवा केहू बोआइल जोन्हरी। बट आजकल के जमाना में भोजपुरी गाना चलता है, इससे तो नाच के देख रे। हाँ? थोड़ा फाड़ू वाड़ू वाला डांस कर। तै ले देख और सुन और सीख। गाना देख, लवंडिया, लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। अरे बाबू, ई तो बहुत बढ़िया डांस है हो। अगर हम नैहरे में एकर डांस कइ देब तो कुल लवंडन हमार फैन होइ जइहीं। अरे भाई, इतना ही नाहीं, ले और सीख। आउ, आउ, हथवा दे। सुई, सुई, सुई। धुम तना ना ना, धुम तना ना ना, धुम तना ना ना। हाँ, हाथ दे। अब चल राउंडिंग कर। सुई, हुर्र, हुर्र। हाँ, हाँ, पतोहिया, हाँ। एते बड़ी तेज नाचत है रे, तो लोगों वाला हरात है ये जैसे। और देख, प्रेम रतन धन पाया। हाँ, आओ, आओ, कमरिया ले जाओ, कमरिया, ऐसा हाथ कर। हाँ, चल लचकाओ। बड़ी तेज लचकत है, पतोहिया तोर कमरिया रे। हाँ, बड़ी मजा आवत है। क्यों रे? हाँ, बहुत सही। अब झटक, ये वाली मार। हाँ, चल। अरे पतोहिया, तै तो एकदम ट्रेंड होइ गया। आओ, अब म्यूजिक पाओ, आओ। अरे मेरी लोलर चालू करो, हम बीन बजाई तो वहाँ हम केचुल निकाली यार। और ये आ गए लड़का के मामा महेश, उनकी तरफ से इसी डांस को देखते हुए 10 रुपए का हाथों हाथ स्पेशल इनाम, पार्टी की ओर से लाख लाख शुक्रिया। रुक जा, रुक जा, रुक जा। तै एकदम डांस में पास है। चल, तोर नैहर तो काम लिया चलता है। वो अपने घर में बैठा है, चल। आओ। यार, राजा ना महुआ ना ही ताल के।